लाओ तनी बिटिया के लगे फोन लगाई दिए, देखी हमरे बिटिया के काव हाल चाल है। हाँ बिटिया, काव हाल चाल है? ठीक है बप्पा हाल चाल, अपना बताओ। और बच्ची, घर मा सब ठीक है? हाँ बप्पा, और तो सभे ठीक है। खाना वाना खायो? हाँ बिटिया, खाना वाना खाएन। अच्छा बिटिया, और दामाद जी तो ठीक है ना? तोहार सास ससुर तो ठीक है? और घर मा सब भले बाटे? हाँ बप्पा, हाँ, और घर मा सभे भले बाटे, ठीक बाटे। तू बिटिया खाना वाना खायू कि नाही अभई? हाँ बप्पा, खाना वाना तो कब के खाएन। अपना का करत है बप्पा? कुछु नाही बिटिया, वैसे बैठा रहेन तो तोहार मोहिया लागत रहा, तो कहन लाओ तनी फोनवा लगाए के बतुआई लेई, बहुत दिन होइ गए नाही बतुआन रहेन। हाँ बप्पा, एकदम से हमहू भली चंगी हन, आप बिल्कुल टेंशन ना लियो। केकर फोन हुए रे आए? केसे बतुआत बाटियो? केसे बतुआत बाटियो? बताओ हमका। अरे अम्मा, हमार बप्पा हुए और केसे बतुआत बाटे? बप्पा से बतुआत हयू? बहुत तू ज्यादा बप्पा से बतुआत बाटियो। 2 लाख रुपया बाकी रहा बियाहे के, कब दीहैं? कब दीहैं? 2 साल होइ गए, अबहीं तक उनका नहीं जुराटा कि दइ दिए। अरे अम्मा, बप्पा हमार इतना जगह जमीन बेच के दिहिन है, और का चाही? का दइ दिहिन है दादा, का दिहिन है? जौन अबहीं 2 लाख रुपया बाकी है ना, ओका है हम मांगित बाटेन। मन कहे जगह जमीन बेचे, मन कहे अपने आप का बेच दिए, हमें ओसे नाही मतलब बाय। तू जानत नाही है अम्मा, हमार बप्पा इतना गरीब है, कहाँ से लाई के दइ दीहैं, कहाँ से कमाए के लाइ दीहैं? गरीब हुए चाहे अमीर हुए, हमें ई कुल से कोनो मतलब नाही ना। हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। जो तोहर बाप 2 लाख रुपया दीहैं तो हियाँ रहो, नाही तो जाओ अपने बाप के लगा रहो, समझू कि नाही? अम्मा, तू जानत बाटियो हमार बाप इतना गरीब है तो कहाँ से लाई के दइ दीहैं 2 लाख रुपया? एका कुल हम कुछ नहीं सुना चाहित। हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। 5 लाख रुपया पावत रहन, अपने बेटवा के बियाह देखे रहन एक जगह ही तो। अम्मा, तू तो जनते बाटी कि शादी में हमरे बप्पा के जितना रहा खेत और घर दुआर रहा, एक दुई जगह सब गिरवी रख दीन, बेच दीन, जौन जौन दिए के रहा तौन दीन। अब हमार बप्पा न दे पइहैं, इतना अमीर नहीं है हमार बप्पा, गरीब है। उहे बात बार बार हमसे न कहो, हमें अबहीं जरूरत बा 2 लाख के, तो हमें 2 लाख रुपया चाही तो चाही, बता दीत बाटेन। का हुए बिटिया, का हुए? के बोलत बाटे? अम्मा हुए बप्पा बोलत बाटिन। का कहत हईन बिटिया? कुछु कहत हईन? हेलो, हाँ, तुहे कहित बाटन कि हमार 2 लाख रुपया कब देबो? समधिन नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहित बाटन कि कब 2 लाख रुपया देबो? कहत रहो कि 2 लाख रुपया दे देबे, अबे तोरे जुरबे अटबे नाई किहिन। कहिया जुराई तोरे, कहिया जुरी अटी? अरे यार, सबका तो पते बाटे हम कितना गरीब बाटेन आए, और घर दुआर कुल हम बेचिन दिहेन, खेत ओत जितना हमार रहा, जौन हमसे बना वना, जौन हमसे होई सका तौन हम दिहेन। अब आप सबका पता है कि हमार औकात नाही बाटे ज्यादा दिए का, तो कहाँ से हम 2 लाख रुपया दियब सबका? हमसे एका कुल से मतलब नाही बाटे, चाहे गरीब हो चाहे अमीर हो, हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। अगर 2 लाख रुपया नाही दिए का है तो अपन बिटिया ले जाओ, हम यहाँ तोहरे बिटिया का एको घड़ी ना रहे दियब, समझो कि नाही? ले जाओ अपने बिटिया का, हमें नाही जरूरत है एस पतुआ के। अरे अम्मा, हम कहाँ जाबे, कहाँ जाबे हम? जहाँ मन हुए तहाँ जाओ, हमें 2 लाख रुपया से मतलब है। जब तोहर बाप 2 लाख रुपया दीहैं तो हियाँ रहे का है, नहीं तो नहीं रहे का है। समधिन, जौन रहे तौन हम दिहन, अब हम आपका कहाँ से 2 लाख रुपया लाए के देई? मना हुए धरती से लाओ, मना हुए आसमान से लाओ, हमें एका कुल से नाही मतलब है, हमें खाली रुपया से मतलब है। हम दुनियादारी नाही जानत हन, हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। समधिन, आपका तो पता बाटे कि हाँ, हम गरीब बाटेन और हम इतना रुपया पैसा नहीं दे सकित बाटेन। आप सब लोग हमरे बिटिया के ऊपर इतना जुल्म ना करो दादा कि हमार बिटिया जौन है कोनो दिक्कत परेशानी में आई जाए। जौन हमसे बना जुरा अटा, जौन हो सका तौन हम दिहन। के हुए रे अम्मा, के हुए फोनवा पे जे बतुआत बाय? अरे बेटवा, तोहर बुढ़ऊ हुए, और के हुए? सुन लियो कान खोल के बुढ़ऊ तुढ़ऊ, अगर 2 लाख रुपया हमरे घरे ना पहुँच गए ना, तो तोहरे बिटिया का जौन सजा देबे कि तू जिंदगी भर सोचबो तब्बो ना ओराई, बताए दीत बाटेन। और हमरे घरे तुरंते यही लगते 2 लाख रुपया पहुँचे चाही। काहे दामाद जी, आप काहे ऐसे बोलत बाटे हो? आपका तो ऐसे नहीं बोले का चाही। जौन रहा तौन हम दिहन, तो सब कुछ तो दिहन, अब का बाकी है? अरे दामाद जी, जब तू ऐसन बोलत बाटे हो सबके सामने आए, तो तोहार घर वाले बाटे यहीं, तू ऐसे बोलत बाटे हो दादा, तो तोहार घर वाले हमरे बिटिया के कितना परेशान करत होइहैं, कितना दबान डालत होइहैं। ऐसन ना बोलो आप। हम कुछ नाही सुना चाहित हन, समझो कि नाही? हियाँ झूठे ड्रामा नौटंकी करो ना। बात समझ में आवत है कि नाही तोहरे? 2 लाख रुपया हमें चाही तो चाही, ज्यादा ड्रामा नौटंकी देखावे के कोनो जरूरत नाही है। अरे भैया, जौन कुछ हमरे रहा, तौन हम दिहन। अब काहे हमरे बिटिया के इतना परेशान करत बाट्यो? अच्छा ठीक है भैया, हम कोशिश करबे, जौन होए सके, जौन बनी, तौन हम लाई के देबे, लेकिन हमरे बिटिया का परेशान ना करो आप लोग। सुन लियो अम्मा कान खोल के, जइहे इनके बाप 2 लाख रुपया लइहे दहेज वाला, दइ के जइहे, तहिया इन्हें घर मा हले दिहू, और नाहीं जोहलिक ना लाई के दिहे ना, तोहलिक इन्हें यहीं बहरे रहे दियो, इन्हें घर मा हले ना दिहू। कौनो चीज से मतलब ना रहे इनका, बताए दीत बाटेन। हाँ बेटवा, सही कहत बाटेउ, इन्हें हले ना दिया जाए। पता नहीं कहाँ बैठाई रहीन, हमरे लड़िका पे आइ गइन दादा, हमरे लड़िका के तो करम फाट गए, करम। आपका नहीं पता बाटे, हाँ, हमार बप्पा केतना गरीब बाटे, कहाँ से एतना पैसा कौड़ी दीहें? उनके जौन होए सका, तौन वे सब कुछ दीहिन, अपने शक्तिया भर सब कुछ वे दीहिन, खेत बारी जौन रहा कुल बेच दीहिन, अब कहाँ से लाई के दीहें? मने कहे रहे तो काहे नाहीं दीहे? अब उनका नाहीं रह गए बाटे तो हम का करी? और का तू मुँह बनाए के खड़ी होइ गयू? मुँह बनाए के देखावे से काम नाहीं चले, पैसा चाही पैसा, समझू कि नाहीं? हाँ, अरे दादा, एतना नीक दुलहिन पावत रहेन, 5 से 7 लाख रुपया दहेज पावत रहेन, उहो नगद नारायण कैश। यही के चक्कर मा पड़ि के उहो बिलाइ गए। लेकिन अब तो बियाहवा करबे करब अपने बेटवा के, जो ना दीहिन ना, तो जहाँ 10 लाख रुपया दहेज मिले हमें, तहाँ बियाह करब अपने बेटवा के, इन्हीं के भरोसे ना रहबे। कुछ नाहीं इनके बाप दिहे बाटे। गर्मी एतना होत बाटे, ना फ्रिज दिहिन, ना वॉशिंग मशीन दिहिन, ना कूलर दिहिन, ना एसी दिहिन, ना पंखा दिहिन। वह कूड़ा कबाड़ा दुइ चार ठो बर्तन दिहिन है स्टील फिस्टील के, जौन धरे धरे चिटिक जाए, और कुछु नाहीं दिहे बाटे। और कहत है जौन होइ सका तौन दिहन, कौन चीज दे दिहे बाटे? ना जानी कहाँ से आए के हमरे घर में तहर कुलच्छनी के गोड़ पड़ि गए दादा, नाहीं तो जहाँ पड़ी रहतिउ ना, हुआँ पड़ी रहतिउ कूड़ा कचरा के निहाइत, गंधातिउ तो सही रहत। हम ई थोड़े ना सोचे रहेन कि ऐसे गया गुजरा होइहें तोहर बाप कि कुछ ना दे पइहें। का भे भैया, का होई गे, जौन हियाँ सब आई के मीटिंग करत बाटेउ? अरे बहिनी, कुछु नाहीं भय बाटे, कुछु नाहीं। बस यह जौन थोड़ बहुत, तू तो जनते बाटिउ कि छोट छोट चीजी खातिर झगड़ा लड़ाई तो हुआ करत है। का भे अम्मा, का होई गे? अरे बहिनी, बियाहे के 2 लाख रुपया अबहीं तक बाकी रहा, इनके बाप दिहिन नाहीं। जब तोहरे बाप के नाहीं दिए भरे के औकात रहा, तब का करे कई दिहिन अमीर घर में बियाह तोहार? जाए के कोनो गरीबे घर में शादी बियाह कई दिए होते, कोनो गरीब देख के। दीदी, एतना काहे बोलत बाटिउ आए? जेतना उनके रहा ओतना दिहिन है, अब केतना दे दिए हमार बप्पा दहेज? जब किस्मतिया में तोहरे सब जने लिखा रहे हो, तो कहाँ जाए गरीब हेरे, कहाँ जाए? दीदी, ज्यादा बोलो ना, बताए दीत बाटेन। जेतना पैसा हमरे बप्पा के रहा, ओतना सब कुछ दिहिन, जगह जमीन बेच के दिहिन। ज्यादा बोलिउ ना, समझिउ कि नाहीं? नाहीं तो फूंक देबे, बरी जाबो, एतना समझे रहिउ। हाँ बिटिया, सही कहत बाटी तू, बस यह बाकी बाय, फूंक दियो जरी जाए, बस बवाले खतम होई जाए। सब जने ऐसे काहे, ऐसे काहे बोलत बाटे हो दादा? हमें ना परेशान करो सब जने। कौन चीज तोहर बाप दे दिए बाटे? का दिहिन है, का दिहिन है? वो चार ठो चेला दे दिहिन है बस। हमार बाप गरीब बाटे, कुछ ना दिहे, कुछ ना दिहे, समझू कि नाहीं? दहेज दिहिन है, दहेज, एक सामान सरियारी के नाहीं दिहिन है। कौन चीज दिहे बाटे? हमें तो नाहीं लागत है कि ई घर में कोनो सामान है। का रे, जब तोहरे बाप के एतना औकात नाहीं रहा ई, तो का करे अमीर घर देख के कीन रहा? कौनो दलिद्दर भीख मंगता के घरे ले जाए के तुमका पाटी आए होते। जोहलिक तोहर बाप 2 लाख रुपया नाहीं दिहे ना, तोहलिक तुका हम ई घर में रहे नाहीं दियब, बताए दीत बाटेन हम। हे अम्मा, हम हाथ जोड़ित बाटेन, आ तोहरे सब जने हमरे बप्पा का कुछु ना कहो, काहे सब जने हमरे बप्पा का उल्टा सीधा कहत बाटे हो? कुछ नाहीं, ई सब ड्रामा बाप बिटिया के कुछ ना चली, समझू कि नाहीं? हाथ जोड़ो, मन होए गोड़े गिरो, लेकिन अब कुछ ना होई। 2 लाख रुपया पहिले सीधे से तोहर बाप लइके आवे तो घर में रहो, नाहीं तो जाओ। हाँ अम्मा, सही कहत बाटी, चुप्पे जाए पैसा लइके आवे, हियाँ नौटंकी ड्रामा नाहीं चली, ई बुलुक्का चुआवे के ड्रामा नाहीं चली हियाँ। जाओ पहिले चुपाई मार के पैसा लइके आओ तो घर में हलियो, नाहीं तो घर में हले के जरूरत नाहीं बाय। अबहीं हमार बेटवा बुढ़ाई नाहीं गए है, अपने बेटवा के हम फिर से शादी ब्याह कई देबे। अब की 5 लाख का 10 लाख रुपया मिले दहेज में। जब तोहरे बाप का औकात नाहीं रहा तो का करे वादा करे रहे, पहिले नाहीं बताए पावत रहे? जब हमरे सबका मन कहा तो शादी करित, नाहीं तो नाहीं करित। सोचा गए रहा कि दई दिहे, दई दिहे, एक्के ठो बिटिया बाटे, लेकिन एस बुढ़ऊ के धन नाहीं रहा, आग लाग गए रहा, जरि गए रहा। 10 साल का 20 साल बीत जाई तब्बो एकर बाप नाहीं देई। 2 साल तो होई गए तोरे शादी ब्याहे के, लेकिन अबहीं तक नाव निहोरा नाहीं लियत बा दहेजरा के पुतवा एकर बपवा 2 लाख रुपया दिए खातिर। तो एकर बपवा भीख मंगतवा, भीख मंगतवा बाप देई पैसा, पैसा देई? भैया कुछ सोचो विचारो ना, एकर धक्का मार के निकाल दियो बस। अबे एकरे बाप के अक्किल ठिकाने आए जाए। कान खोल के सुन लियो, अपने बाप से कह दियो कि पहिले पैसा लइके आवे तो तोहार ई घर में ठिकाना है, नाहीं तो तोहार ई घर में ठिकाना नाहीं है। हमार बप्पा एतना गरीब और हमरे बप्पा के केतना कुछ सुने का मिलत बाटे दादा। अब हम कौन मुँह लइके जाई? अपने बप्पा से कही कि बप्पा हमरे ससुराल वालन का 2 लाख रुपया दिए का है। पुरनिया मनई हमार बप्पा कहाँ जइहें, मेहनत मजदूरी करिहें तो 2 लाख रुपया जुहाई लीहें। भगवान जेका बिटिया दिए तेका धन दिए, नाहीं तो निर्धने के घरे बिटिया का ना दियो। के कहत रहा बिटिया, के कहत रहा कि फूंक दियब बरी जाबू? के कहत रहा? अरे बप्पा, उनहीं रहिन, उनहीं रहिन नंदियो, और के कही? अच्छा बिटिया, तू परेशान ना हो दादा, हम कहूँ न कहूँ से व्यवस्था कई के देबे, तू परेशान ना हो। अच्छा रखित हन फोनवा। का भय काका, काहे रोवत बाटेउ? बैठा, केसे बतुआत रहेउ? अरे भइया, का बताई, अपने बिटिया के हियाँ फोन करे रहेन, हमरे बिटिया का बहुत ओकरे घरा वाले परेशान करत बाटे, फिर 2 लाख के मांग किहे है। जनते बाटेउ बच्चा, हम आपन घर दुआर सब बेच दिहे हन, बस ये एक ठो पुरान घर छप्पर वाला बचा है, यही मा आपन कौनो विधि गुजर बसर करित बाटेन। लेकिन अबहियो 2 लाख के मांग है, हम कहाँ से सबके डिमांड पूरा करबे? अबहीं दुई मांगत है, मान लियो हम दइ दियई तो फिर मांगे, ऐसे लालच बढ़ते जाई। दहेज के लालची आदमी के कब्बो लालच पूरा नाहीं होते। लेकिन काका, बहिनी के बियहवा भये तो 2 साल होइ गए, अबहीं दहेज मांगत बाटे सारे। 2-2 साल बीत जात है और दहेज के मांग अब करत बाटे। कौन मेर के मनई है? अरे अब काव कहे काका, बिटिया के करम फाट गे करम, वह घर मा तो शादी करे लायक रहबे नाहीं कीन। बिल्कुल घटिया किस्म के मनई है, परिवार भर लागत है। उ घर मा बिटिया कैसे जियत खात होई दादा? काव कही भइया, हमार बिटिया तो अच्छी हइये है, कब्बो केहू से झगड़ा लड़ाई चुगली चपाटी मा ई कुल मा नाहीं रहतिन, सेवा पानी सबके करत हइन, लेकिन दहेज कम होए के नाते हमरे बिटिया के इतना गति है ना, इतना गति है बेटवा कि हम काव कही तूसे। ए काका, एकदम से चुप करो और शांत होइ जाओ, समझदारी से काम लियो। और रोवे कौनो फायदा नाहीं बाटे, पुरनिया मनई अब कुछ होइ जाए, तर तबियत खराब होइ जाए तो केहू कामे नाहीं आई। उहे ससुरे भेड़िया हुए, भेड़िया, लालच के भेड़िया हुए। एकदम से दहेज के जौन लालच करत बाटे ना, बस खाली इन्हें सबका ना जेल के रोटी खवाए का बाकी है और कुछु नाहीं। का करी भइया, अब हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे, बस भौकाल छोड़ छोड़ के रोवे के मन कहत बाटे। बिटिया हमार इतना परेशानी में बाटे, अगर बिटिया के हमरे इतना गुण ढंग सहूर ना होते तो ये सारे और ना जानी काव करते हमरे बिटिया के साथे। केतना हमार बप्पा रोवत रहे, केतना हमार बप्पा रोवत रहे, कहाँ से इतना पैसा लइके अइहैं दादा? का भय भौजी, काहे रोवत बाटिउ इतना वियोग से? हे भइया, का करी ना रोई, अम्मा बहिनी ये सब जनी बहुत हमें सतावत बाटिन, डांटिन रिसियान बाटिन दहेज के खातिर। अब तुहिन बताओ, हमार बप्पा इतना गरीब बाटे तो कहाँ से दहेज लइके आवे? अरे भौजी, तो भइया का कहिन? उन्हों कहिन कि जब 2 लाख रुपया लइके अइबू अपने बाप के हियाँ से, तब रहे देबे, नहीं तो नहीं रहे देबे। भइया ऐसे कहे लागे? भइया के दिमाग उमाग तो नाहीं खराब बाटे, समझ नाहीं बाय उनके तनिको? दहेज दहेज करे हैं, 2 साल शादी के होइ गए, अब कौन जरूरत बाटे दहेज के? अच्छा भाभी रुकी रहा, अब्बे हम देखी थन कहाँ है भइया। हे भइया हे, का कहत हयो? अरे भइया हो, भाभी बहुत रोवत बाटिन, का भय है उन्हें? रोवत हइन तो रोवे दियो, हम का करी, रोवे दियो उन्हें। अरे भइया, का कहे हो भाभी का जौन इतना रोवत बाटिन? मने तुहें काहे इतना तकलीफ होत बाटे? वो रोवत बाटिन तो रोवे दियो, तुहें काहे कष्ट होत बाटे? मने भइया, वे घर के परिवार हुए, अपने घर के सदस्य हुए, वे रोइहें, ई तो सही जाई, देखी जाई कि मने वे कष्ट में रहिहें तो। देखो, ज्यादा तू उनके साइड ना लियो, बताए दीत बाटेन। जोहलिक उनके बाप 2 लाख रुपया नाहीं दीहें, तोहलिक हम उनका घर में रहे नाहीं दियब। का भइया, यस तू पगला गए बाट्यो दादा, मने पैसा के चक्कर मा? अच्छा, हमें एक बात बताओ, तू काहे इतना परेशान होत हो आए? उनके चक्कर में तू काहे पड़ा है भाई? अरे तू कैसन भाई है आए, कैसन भाई है? हमरे सबके तरफ रहे का चाही कि हमरे मेहरिया के तरफ रहे का चाही? देखो भइया, चाहे तोहर मेहरिया गलत करे तो तोहरे मेहरिया के बोलित हम, और तू गलत करबो तो तुहें बोलब। गलत है तो गलत है, हम गलत के साथ ना दियब। तो का मने हम गलत करित है? तो भइया हमें तू ई बताओ कि तू का सही करत हो, कौन चीज तू सही करत हो? देख लियो भइया, बड़ा है तो एकर ई मतलब नाहीं है कि तू अपने मन के करबो, जौन मन होई तौन करबो, समझो कि नाहीं? तुहका जौन करे का है ना, तौन अपने कायदे में रहि के करो, बस फालतू के हम कुछ और सुना नाहीं चाहित। ठीक है, अब हम जाइत हन, बार बार तू हमें टोका रोका ना करो, बताए दीत बाटन हम तुहका। टोका रोका ना करो, गलत करिहें तो गलत नाहीं कहब, सही कहबे इन्हें हम। हे जी, ये बूढ़ा है, हमें हमार बूढ़ा ना बहुत परेशान करत बाटिन और इनहू बहुत परेशान करत बाटे दहेज खातिर। हे दुलहिन, अब हम पुरान मनई, हमार तोहरे बूढ़ा के आगे नाहीं चलत, लेकिन चलो कौनो बात नाहीं ना, हम समझाइबे उनका। 2 साल शादी का होई गए, अब कौन दहेज मांगे के जरूरत बाटे? नतियो हमार ना एकदम से पगलान बाटे। का करी अजिया बूढ़ा, हमार बूढ़ा ना हमार एकदम से गति करे हन गति। हमरे अब कुछ समझ में नाहीं आवत बाटे कि हम का करी। हमरे बप्पा से कहत बाटेन कि 2 लाख रुपया लइके आओ, नाहीं तो फूंक दियब, जरी जइहें तोहर बिटिया। हमें ऐसे कहत बाटिन। मने तोहर बाप पुरनिया मनई कहाँ से लइके अइहें रुपया पैसा दुलहिन? कहाँ से लइके अइहें? कहाँ वो का रे, कौन चीजी के तू परपंच करत बाटियो? का बैठे बैठे परपंच करत हयू? का सिखावत पढ़ावत बाटियो हमरे दादी का? कुछु तो नाही, यही आए के दादी के लगा बैठ गएन और कुछु नाही कहित बाटेन। का रे, काहे न बतावे, काहे न बतावे? हम घर के सदस्य नाही बाटेन, हमसे ये बातचीत नाही कइ सकत हईन? उन्हें बतावत बाटी, उहे तुहें बचाए लीहैं, घर से ना जाए दीहैं। जो हम तुहें ना रखब ना, तो केहू कुछु ना कइ पाई। जोहलिक तोहार बाप 2 लाख रुपया कैश ना दीहैं ना, तोहलिक तोहार अइसन जीना हराम किहे रहब, अइसन जीना हराम किहे रहब कि तू का सोचबू। अरे तोहार अबहीं कोनो गति किहे नाही बाटेन। अब धीरे धीरे देखो तोहरे साथे होत का है। काहे रे, काहे पतोहिया के इतना डांटत बाटे हो, हैं? बड़ा दहेज मांगत बाटे तू। तोहर माई केतना लइके आइन रहा, जब हम बियाहवा करवाए के लइके आइन रहा घरा मा? जा अपने माई से पूछो पहिले। काहे ऐसे परेशान करत बाटे हो हमें? काहे हमें परेशान करे रहत हो? काहे नाही तोहर बाप दिहिन रे दहेज? हमसे कहे रहे कि हाँ, 6 महीना बाद देबे। आए, 2 साल होइ गए, अबहीं तक काहे नाही दिहिन 2 लाख रुपया? अरे अम्मा, वैसे तुहें बियाह करे लायक नाही रहा। जहाँ पहिले बियाह तय भय रहा, वहीं तुहें बियाह करे लायक रहा। हाँ बिटिया, तू सही कहत बाटियो, बिल्कुले सही कहत बाटियो दादा। वैसी तो बिल्कुल बियाह करे लायक नाही रहा। अरे वे सबे 5 लाख रुपयो दियत रहे और जगहो जमीन दियत रहे, खेती बाड़ी दियत रहे और बढ़िया से लड़िका दहेज का दहेज पाई जात और सारा कब्जा होइ जात ओकर जमीन जायदाद। अम्मा, बतिया तो तोहरे सही बाटे, लेकिन जब तक ई नगिनिया बाटे घरा मा, तब के करी भैया से बियाहवा दोबारा से? अरे बिटिया, तू चिंता ना कर, इनके जुगाड़ तो हम लगाइन देबे, कोनो न कोनो तो जुगाड़ हम कइन देबे। हाँ अम्मा, जो जुगाड़ नाही करबू तो भैया का जीव का कैसे छुटकारा मिली और दहेज कहाँ से मिली हमरे सबका? हे बिटिया, हमरे दिमाग मा एक ठो आइडिया आवत बाटे। रात हुए जैसे सब बनाए खाए लिए, सोई जाए, वैसे इनके मुंह मा कपड़ा ठूंस के और इनके गोड़ हाथ बांध के और मट्टी के तेल डाल के फूंक दिए और ये बरी जाए, ओकरे बादी मा अपने बेटवा के बियाह हम धूमधाम से करब। अरे अम्मा, ऐसे का बतुआत बाटियो दादा? कौन बात बतकही होत बाटे फूंके तापे वाला? केका जात बाटियो फूंके? अम्मा, जौन करत बाटियो ना, तौन गलते करत बाटियो आए। अरे, उ गरीब घर के बिटिया रही, तो जानत रही कि ओकर बाप दहेज ना दे पइहैं, तो का करे बियाहवा किहू है? एमा गलती तोहरे सबके है, समझियो कि नाही? मने तू हमरे ऊपर चाप चढ़ावत बाटे हो, आए? हमरे सब करे बाटेन कि ओकर बाप लावा है अमीरे घरे कई गए है? गरीब रहे तो गरीब घर देख के नाही कइ पावत रहे। का गरीब घर के बिटिया अमीर घरे शादी नाही कइ सकत बाटी ना? अम्मा, ई बहुत टिपी टिपी बीचे में बोलत है। ई उ नगिनिया के ओरिया से रहत है। हम एकर देखित बाटेन आज 2 दिन से ड्रामा। अम्मा, तू चाहे जौन कहो, तू बहुत गलत करत बाटियो दादा, हम बताए दीत बाटेन तुहैं। खोपड़ी ना हमार खराब करो, तू यहाँ से सीधे से चला जाओ। बहुत साइड लियत बाटे तू ओकर ना। हमरे सब जने सही करत बाटेन, समझो कि नाही? तोरे समझ में नाही आवत बाटे भाई कुछ। तू छोट है तो छोट बन के रहो, ज्यादा बुद्धिमान बने के कोशिश ना करो। मने हमार अम्मा, हमार बप्पा जहाँ शादी करत रहिन हमार, तहाँ 5 लाख रुपया दहेज मिलत रहा, लेकिन हम शादी नाही किहन कि तोहर बप्पा दियही, समझू कि नाही? काहे नाही दीन तोहर बप्पा? तू नाही जानत बाटे कि हमरे बप्पा के कहाँ धरा बाटे आए, जानत नाही हयो। हम जाने और जनावे में नाही बाझा हन, हमें लाए के दिए तो लाए के दिए, जो तुमका यही घर में रहे का हुए तो, नाही तो जाओ वहीं अपने बाप के घरे रहो। का होत है रे? का इतना तन्मियात बाटे पतोहिया के ऊपर आए? तू चुप रहो दादी, तू चुप्पे बैठी रहो, समझू कि नाही? जो बीचे में तू दादी बोलियो तो सुनो हमार बतिया, जौन बैठे बैठे खात बाटियो ना एक रोटी, वो ना पैबू एको रोटी, इतना जाने रही तू। हमरे जीते जी ना ये नतुआ का हम जाए नाही दियब, समझो कि नाही? देखित हम तोहरे केतना दम बाटे, तू भगाई के देखाओ तो। देख लियो दादी, तू तो चुप्पे रहो, पुरनिया जौन बाटियो ना, एको शब्द फादिल ना बोलियो, बताए दीत बाटेन। एक रोटी एक धोती से खाली तुहे मतलब बाटे, हियाँ बवाल मा ना बाझे के तुहे कोनो जरूरत नाही है। काहे न बाझी, काहे न बाझी रे? तोरे सब जने गलत करत बाटो। तोरे अम्मा से तो हम नाही दहेज लिहन रहा, तोरे अम्मा के तो हम नाही सतावत रहन। अगर तोरे अम्मा के हम सतावत होतेन तो का तोहर अम्मा हियाँ रह पौतीन, रह पौतीन? जवाब दे हमें। कैसे न दीहैं, इनके इतना हिम्मत बाटे कि न दीहैं? आए न जाए तो देखो इनके अब्बे का करित हन हम, का हालत करित बाटेन। हाँ, हाँ, ना जइहें, ना जइहें, ना जइहें। देखित हन तू का करत बाटे नतैया के साथे, देखित हन। कौन चीज तू कमाए के बनवाए लिहो? कुल हमार हुए, कुल हमार हुए, हमार कमाई, हमार मेहनत हुए। कौन चीज तू बनवाए लिहे बाटे दादा? घर बनवायो कि दुआर बनवायो कि खेत खरीद्यो कि गाड़ी मोटर खरीद्यो? कौन चीज बनवाए बाटे आए? अरे पहिले देखाओ कमाई के, ओकरे बाद दहेज मांगो। ई सब हमरे धन पे राज करत हो, समझियो? तोहार अम्मा कहूँ से खरीद के नाही लाइन रहा, जौन एह साइड बौरान हईन। अब दादी तोहर राज गवा ठीक है, जोहलिक तोहरे जांगर रहा, तोहलिक तोहर राज रहा, अब हमरे सबके राज होई गे। अभी धन संपत्ति तोहर नाही रह गे, अभी हमरे सबके धन संपत्ति होई गे। चलो अब तू बगल हो, यही लगते बगल हो। हाँ, चल, चल, तू हमरे साथे चल आए। दिन के दिन तू ड्रामा करत हयू। तोहरे बाप का इतना शौक रहा अमीरे घर मा शादी करे का, तो काहे नाहीं भरपूर दहेज दीन रहा आए? काहे नाहीं दीन है तोहार बाप? ऐसे काहे करत बाटेउ? काहे इतना तू हमें परेशान करत बाटेउ दादा? तुहे तो समझदारी देखावे का चाही। जैसे सासू अम्मा बौरान हईन, बुढ़ऊ बौरान बाटे, घर में और सब सदस्य बौरान बाटे, तो आपका तो समझदारी देखावे का चाही। कैसे ना करी, बड़ी समझदारी सिखाए वाली आए बाटियो। आज तो हम तोहर गोड़वे हाथ तूर दियब। चल तू अम्मा के लगे चल, चल यही लगते चल। तोहर जुबान बहुत चले लाग है ना, तोहर जुबान हम काट ना दियब तो कहियो। कहाँ जाए अम्मा के लगे, कहाँ जाए? अम्मा का यहीं बुलवाइत है। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, हियाँ आओ तो। का हुए, का गोहरावत रही हुए? देख ले अम्मा देख, आए रहिन दादी से चुगली करत रहिन, चुगली। दादी बचाई ली है इनका। ए भैया, ये जौन खड़ा बाटे अपने सबके छोटका भैया, ये ना तबहिना भौजी के अलंग से बतुआत रहा। ई भौजी के अलंग से रहत है। घर के सदस्य हुए, अपने घर के परिवार के साथे मिलजुल के नाही रहत है, ओकरे नगिनिया के साथे रहत है। हम गलत तो नाही बाटेन और ना हम गलत के साथ देबे, समझी कि नाही? तोहरे सब जनी ना जौन एकदम से बौरान बाटेउ, एक दिन तोहरे सबका पता चली। का रे, का बतुआत रही दादी से? का बतुआत रही, बतइबू? हट तो अम्मा, हट पहिले अगवा से। पहिले हम एकर बताई अपने छोटका भैवा के, ई बहुत बौराए गए बाटे ना, हरदम वही के पक्ष में बोलत है नगिनिया के। एकदम से खोपड़िया हमार खराब कइ दिए बाय। ऐसे तबहिना जात रहेन तो मारिस दिमाग खराब कइ दीस। अब इन्हें दुई तीन लाफा जब देबे ना, तब ये सुधरिहैं। हाँ बेटवा, एका तू कस के काट दे। हमें तो लागत बा जैसे कि हमार बेटवा होइबे ना करे। जब देखो तब यही नगिनिया के ओरी से रहत बाटे। छोड़ दे रे, छोड़ दे हमरे छोटके नतिया का, बताए दीत बाटन तुहका। हाँ, हाँ भैया, एका और काट, ई नगिनिया के ओरी से रहत बाटे, एका और काट, एका अच्छे से काट दे, जोने एकर जबान बंद रहे। हम रसरी लेके आवत बाटन, एका ई जौन पीछे पेड़वा बाय, यही में बांध दे, जोने बांधा रहे, कुछ कहवे ना पावे, खाली टुकुर टुकुर ताके। हाँ बहिनी, जा जल्दी से रसरिया लइके आ, जोने हम एका बांधी। एकर बहुत जबान टिपिर टिपिर चलत है ना, एक किनारे बांधा रही तब्बे सोझाई। अरे ई का करत बाटे? देवर जी का छोड़ दियो, देवर जी का छोड़ दियो दादा, ना मारो। हे अम्मा रोको, देखो काहे इतना मारत बाटे, कौन गलतियाँ किहिन है देवर जी? हाँ, एका तो खूब अच्छे से काढ़ो, ई बहुत भौजाई के पक्ष में रहत बाटे ना। ज्यादा बोलो ना, नहीं तो अब्बे तुहू पाई जाबो, पाई जाबो। अम्मा पहिले एका काढ़े का चाही, ई नगिनिया का, ना ई रहत और ना ई कुल बवाल होत, ना रहत बांस ना बाजत बांसुरी। जा रे बहिनी, पहिले एक ठो रसरिया लइके आओ, ई कुल बवाल छोड़ो, जोने हम एका बांध दिया ई पेड़वा मा। हाँ भैया, जाइत बाटेन, लइके आवत बाटेन, जाइत बाटेन। इन्हें जब पेड़वा मा बंधबो ना, तब्बे ये ठीक अइहैं। अरे दीदी, सब जनी पगलाओ ना एकदम से, सब जनी ना पगलाओ दादा, भगवान से डराओ, समझियो कि नाही? तुहू केहू के घरे जाबू आए, एकदम से बौरान हयू, हमरे भौजाई के घर दुआर बिगाड़े पर लपटियान बाटियो। दीदी हो, तू दीदी हो कि दुश्मन हो? देवर जी का केतना परेशान करत बाटे, जौन हमरे पक्ष मा बोल दीन है, वही पे मारत पीटत बाटे दादा। जाओ अम्मा, जा तेल लइके आओ। जा रे बहिनिया, तेल लइके आओ, मट्टी के तेल लायू। लाओ, एका फूंक दिया जाए, बरी जाए। जा बिटिया, तेल लइके आओ, जा। तोहर भैया कहत बाटे ना। जाइत हन अम्मा, जाइत हन। नहीं, ऐसे अनर्थ आप ना करो हमरे साथे, ऐसे ना करो। काहे हमें मिट्टी के तेल से फूंके जात हो? और दूसरा देवरू का बांध दिए बाटे पेड़वा मा। काहे इतना अत्याचार करत बाटे हमरे साथे आप लोग? हमरे ऊपर रहम करो थोड़ बहुत। हमार बाप गरीब बाटे, कहाँ से इतना दहेज लाई के दिए? पहिले तोहरे बाप का नाही सोचे का चाहत रहा, आए? पहिले नाही सोच पावत रहे। लियो भैया, ले आए बाटन तेलवा, ले आए हन। एका जलाए दियो तो कुल बवाले खतम होई जाए। अरे भैया, ऐसन ना करो, दुल्हन का ना जलाओ दादा, ना जलाओ। अरे भैया, कौन काम करत बाटो ई तू? बहुत गलत करत बाटो। अरे अम्मा, ई कुल हियाँ का होत बाटे दादा? ई हम का देखित बाटेन? तोहरे सब जने मिल के घर भर भौजी का जलावे जात बाटे। अरे ई बहुत बड़ा पाप है, यही में ना करो अम्मा, रोक लियो भैया का, रोक लियो। अरे अम्मा, एकदम से पगलाए गए बाटिन दीदी। हम केतना समझावत रहेन, लेकिन हमार बतिया नाही सुनत बाटिन। हमें लागत है कि अम्मा का जेल के रोटी खाए का बाटे, तब्बे बौरान हईन एकदम से, तब्बे ई कुल मेर करम करे जात बाटिन। अरे बहिनी, अबहीं तक तोहरेन कमी रही ई परिवार मा, अब तुहूँ आए गए बाटिउ दादा। लेकिन बहिनी, तू अपने भौजाई नगिनिया के पक्ष लियत बाटिउ, अपने परिवार के पक्ष नाही लियत बाटिउ, तुहूँ हमरे सबका विद्रोही बाटिउ। अरे भैया, तोहरे सबका यही में नहीं करे के चाही दादा। वो तो केहू के घर के बहिन बिटिया हुए, अगर केहू हमरे साथे यही मेर करे तो तोहरे सबका कैसे लागे बताओ? ए अम्मा, जैसे तू अपने पतोहिया के साथे करत बाटिउ ना, वैसने हमार ससुररिया वाले हमें भेजिन है, कहिन कि जाओ अपने नैहरवा से 2 लाख रुपया लइके आओ, जब लइके आइबू तो ई घर में आयु, नहीं तो ना आयु, और जो आयु दोबारा ना लौट के तो तुहा फूंक ताप देबे। ए भैया, एकदम सही कहत बाटिउ बहिनी, हम इनके चालाकी समझित बाटेन। ए बड़की बिटिया, जहाँ खड़ी बाटी वहीं चुपाई मार के खड़ी रहो, ज्यादा हमरे सबका समझाए बुझाए फुसलावे के कोशिश ना किहू, नाही तो जनतिउ नाही, तू जोने गोड़े आए बाटिउ ना, वही गोड़े तुहा लौटाए दिया तोरे ससुररिया। हमें लागत बा तोहरे सभे घरा भरे के ना काल अब नकचान बाटे, बिना जेल के रोटी खाए, आ तोहरे सब जने सुधरबो नाही। तोहरे सबके अंदर दया, माया, लाज, शरम सब मर गए बाटे दादा। इतना अत्याचार भौजी के ऊपर करत बाटे तोहरे सब जने। अरे समधिन, ई काव करत बाटी? ई काव हमरे बिटियो के सथवा लपटियाई के घरा भर करत बाटे हो दादा? आए, काव करत हो हमरे बिटियो के सथवा घरा भर? कुछु नहीं समधी। ए बेटवा, अब इनहू आइ गए हैं, इनहू के ऊपर डाल दियो एक डिब्बा केरोसिन, इनहू का फूंक दियो, यहू बरी जाए, बाप और धिया सथवा बरी जाए, छुट्टी मिल जाए ये दोनों जने से, बवाले खत्म। का करी समधी, हमार नाही चलत है कुछु, एकदम से हमहू परेशान है पतोहिया के बचावे के चक्कर मा, लेकिन हमरे अब बल बूत नाही लागत बाटे, तो हम कुछ नाही कह सकित। ए बेटवा, ई का करत बाट्यो? का करत बाट्यो दादा हमरे बिटिया के साथे? इतना गलत काम ना करो। फूंक बेटवा, यहू का फूंक, आगे बाटे टकलवा। जब एका दहेज नहीं दिए करा, तो का करे इतना अमीरे घरे शादी बियाह किए रहा अपने बिटिया के? मुझे खबर मिली है कि कोई यहाँ पे अपने बहू को जलाकर मारने की कोशिश कर रहा है। कौन है वो दुष्ट प्राणी? हाँ, इंस्पेक्टर साहिबा, मेरी सास, मेरे पति, मेरी नंद, सब मिलकर मुझे मारने की कोशिश कर रहे हैं। ये सब दहेज के लालची हैं, दहेज के लिए मुझे मार रहे हैं। मेरे पिताजी को कितना सताए हैं ये सब लोग। मेरे पिताजी को भी जलाकर मारने की कोशिश करने जा रहे हैं। आप एकदम सही वक्त पे आई हो इंस्पेक्टर साहिबा, पकड़ लो इन सबको। अच्छा हुआ मुझे इनकी बड़ी बेटी ने फोन करके बुला लिया, नहीं तो यहाँ पर तो बहुत बड़ा अनर्थ हो जाता। अब चलो तुम सब जेल की हवा खाओ, जेल की चक्की पीसो। बूढ़ा तुम और इसके पति जो हो तुम और इसकी ननद जो छोटी वाली है वो, चलो तीनों लोग। तुम लोगों को ना मैं इतना मारूंगी, इतना मारूंगी ना कि तुम लोग किसी को जलाकर मारने को ना भूल जाओगे। कभी ऐसा क्राइम नहीं करोगे दोबारा अपने जिंदगी में। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुआ तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।